ए, सुनती हो, हम जात हई काम पर और तू आपन ख्याल राख्यो और हमार इंतजारी इंतजारी ना किहो, आपन खाना वाना खाइ लिहो। हाय रे भला भा, ऐसे कैसे कहि दिहो? बिना हम तहार इंतजारी करे कबो खाए है कि खावे? चाहे सेराय ना लल्लाए जा, हम इंतजारी कइले आ जाबो तो सथवाए खावे। अब इहे तो मेहरारून में कमी होत है, के तुहाँ समझावे? अब फोन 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 भिड़ावे लगबू, कहबू, "आओ, आओ, आओ, हम इंतजारी करी था, तहाँ अगोरी था, हम खाना खाए खाए, ये हमारा कही था खाए वाए रहो।" हाँ, तो कहूँ मर्दवे कहूँ कम होत है का? उनहू बहुत होशियार होत है, तब तो कहि जात हो कि खाए रहो, कि मने जब खाए रही हैं, ढीढ़ा भरा रही तो फोन फान नाई करी हैं, बहुत होशियार हो। अच्छा तो ठीक, हम चली था काम पर, हमार देर होत है, नाई खाए रहबू तो अगोरे, जब आइब तब खायो साथे। हाँ, हाँ, ठीक है, जा। और धीरे धीरे चलाए वाला है कि साइकिल आपन। हाँ, हाँ, ठीक है। एक बात तो इनसे कहे भुलाए गए, मान ले हमें देर होइ गए तो या हमें हेरिहैं कहाँ ही। हे, हे सुनत हो? अरे हम जाब ना, हम जाबी सिरगोटिया के माई का बरौनी सेट करे हो, केन हमें देर वेर होइ जा संझा भर्याम। ठीक है, तू जाओ सेट करो बरौनी, कौनो बात ना है, बताए दिए हो तो ना है। हाँ, हाँ, तो ठीक है। ए, देखो लड़िकवा ही अंगनवा में सुता के अकेला कान कहाँ है। लाओ हम खेलाइ ली तनी भर। अरे या सिरगोटी क मम्मी, सिरगोटी क मम्मी, या सिरगोटिया क मम्मी। अरे आओ भली भर तकब तहार भवैया सेट कइ दी कहे रहिउ। अरे ये तो कोई अन्हा निर्बंसनियों का हमार लड़िका खेलावत ही। अरे भली भइल तुहाँ के कहे रहा हमार लड़िका पकड़े खो। दादा तू हमार लड़िका लड़िका ना पकड़े, तोहरे वैसा ना लड़के वाले, अब कहाँ हमरे लड़के कुछ होइ जाता। अरे हेलो सिरगोटी क मम्मी, लेकिन तो दादा यस कहे तू कहत ही, यस नाय कहत चाहे जेकरे लड़के वड़के ना रहत या कहाँ। तब जाओ हवा लो करुआ के है। ऐसा मनई हाथे लड़िका दियत मनई डरात हो, तू तो अपने उठाए लिहू दादा। जाओ तू दादा, हम नाय भवा सेट कराओ तुमसे। अरे सिरगोटी क मम्मी, ऐसे जैसे कहि दियो दादा, सुपर ना हो दादा, कहियो हमरे होई हैं। कहे रही तब आए हैं ना, अपने मन से ना आए हैं तार भवा सेट करे। तू ही कहे रही आख हमार भवैया उखाड़ दियो जक्कान है। हाँ, आज का तो सारा दिन बर्बाद होइगा, कर निर्बंसी हवा मुँहा देख ली हम। लाओ भागी हटी एकरे निगाह से ना सारा बट्टो कहर दी। अबे हम्मे देख के काहे भागा? ऐसन कौन बात भय? कुछ समझ में ना आई आए। देखते भगा। अरे, ई का भव? ई काहे तू मुँह बनाए हो? केहू कुछ कहि सका? तू तो बड़ी उदास देखाती हो। का भय, कुछ दर्द वर्द होत है? गरहन सिरगोटिया मम्मी के भमा उखारे। कहे रही आख हमार भमैया सेट कइ जाए, तुमसे बताए ना रहन चिल्लाए के जब जात रहे हो तुम ड्यूटी पर अपने। तब गहन उनके लड़िका वहीं अंगना में सुतावा रहा, उठाए के खेलावे लागे। ओकरे बाद कहन, "या सिरगोटी क मम्मी, या सिरगोटी क मम्मी, आओ तहार भमैया सेट कइ दी।" इतने में आई कहीं निर्बंसी नहीं हो, तोहरे लड़के वाले ना, माँ लड़का कैसे उठाए हो? ऐसा मेहरारू का केहू लड़का ना उठाव चाहे, हम का करी? फिर हम ओसे खिसिया के भाग आन। अरे तो का करबू, हमरे साथे तो ऐसा घटना घटा। जब ड्यूटी अब जात रहन साइकिलिया से तो अपने गाँवा का उन्हमा सार मिला और हमें देख के मुँहा फेर लिस। तो हम साइकिल से जब ओकर पीछा करेन, कहन, "काहे बा मुँहा देख के फेर लियो हो?" तो कहत है, "जा यार निर्बंसी, तू राह काट दियो।" आओ चलो, अच्छा खाना खावा जाए, जीव ना छोट करो। जब दयू का मंजूर होई तो देबे करिहें। कोनो उमर समय ना है, हमार तहार चला है। आओ, हम तो खाना खाए मूडे में नाई रहनी, अनार छिले रहन, सोचे रहनी दनवा खाई। अले भाई, झोरा झंडी ले लियो, घर का सौदा वरान है, लिया आयो। अरे, तो तुहूँ चली चलो ना, चली चलो तुहूँ, आज हम काम पर ना जाइत है। आओ चलो। हम हो चली। अब हम हर घड़ी कैसे अपने मेहरारू से कही, जो हम बजरियो जात हई तो वहूँ सार कुल कह देत है, "निर्बंसी हवा आए के बोहनी ना आई होई।" लेकिन तब का करी, लिहे जाई मेहरारू के सथवा रहे तो ना के कुछ कहे। तब चलो, तब देर ना करो, उहर से लौट के आए के उजवास पानी करे, खाना बनाओ, जोनी होई जाई। चलो अच्छा, चलो, चलो। ओहो, अरे ई दोनों मिला आज कहाँ हमरे दुकानी को आवत हा, सत्यानाश होई गया हमार। अभी तक खाली मर्दे आवत रहा, आज मेहररुओ आवत ही ओकर। अरे तोहरे दोनों जने हर कहाँ हमरे दुकानी पे है, एक दुकान मिला है। अरे तोहरे दुकान पर हर चीज मिल जात है। लाओ एक बोतल सरसों के तेल दे दो, 2 किलोवा वाला। सरसों का तेल तो नाई है, कल ही पर में माल नाई आवत है। तब रिफाइंड ये दे दो चाचा। ओहो हो हो, रिफाइंड तो 4 दिन पहले में वरान है। 1 किलोवा वाला बेसन दे दो, चार ठौरा नहाए वाला साबुन, तीन ठौरा कपड़ा धोवे वाला, एक पाकिट सरफ। और बर्तनवा धोवे वाला स्क्रबर दे दियो, का बोला सथवा सिंथेटिक वाला, और साबुनो, बर्तनवा वाला साबुन, हाँ। इतना जितना कुल कहे हो, ई कुल माल वरान है। तो आखिर इतना बड़ा दुकनिया जमकाए हो तो है का तोहरे? तब लाओ चाचा, खाई पीही वाला चीज दियो, जौन कुल लटकाए हो। आखिर वो तो ले जा, वो तो जरूरी है। भाई, ऐसा है कि हम तुम्हारा सामान दियत बहुत डराइत है, हम जहिया दे दी तो एक दिन हमारे घाटक सौदा लाग जात है, एक गाहकी ना होता। सबेरे सबेरे टाइम हमार बोहनियो ना होई। आओ हो, हाँ, आओ, चलो, चलो दूसरे दुकान चली। ऐसन है ना, हमरे मर्दे का अगर हमरे सामने कुछ ऊंच नीच कहो, तो पकड़ के तहार मोछ खींच लेबे का, जान लिहो। एक ऊंचा भीड़ी पेट पिचुक जाए, जौन फुलाया हो। अरे जाओ तू मर्दे पर से आही दुहार दौड़े। आई सामान देब तो जबरदस्ती लेबू का? फुटो। चलो, चलो, हम बाद में इनका खबर लेब, अभी नहीं। लिहो जरूर। हाँ, हाँ। अरे, रे, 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 ई का हो खरहरी बाबू? अरे, तोहरे दोनों परानी का होई गो हो? ई काहे इतना उदास हो मर्दवा? का भा बचवा, तुहूँ बहुत उदास लागत हो। काका, हमरे दुई परानी जीना दुश्वार होई गा है। केहू कुछ कहा? अरे काका, कहे वालन के केहू मुँह पकड़ पा है? जौने ठाई निकरो वहीं ठाई सारे कुल निर्बंसी निर्बंसी कह के लुकाए लागत हैं। हमार मेहरारू कहूँ जात ही तो मेहरारू अपन लड़िकन देख देख चोरवाए लेत ही, खेलौही नाई देत ही। दुकानी पहुँच जाई तो सारे कहत हमार बोहनिये नाई होई, लौट आएन। काका, हमरे लोग के तो मन कहत अब गाँव देश जवार हर के छोड़िन दी। अरे बच्चा, अइसन काहे कहती हो? मने केहू के नाते अपन देश जवार छोड़ देबो? हमरे बूढ़ पुरनिया के मानो सलाह, तू बच्चा अपने मरद को दूसर बियाह कराइ दियो, हैं, कि जौने से उनके लड़के बाले होइ जाएँ और निर्वंशी कलंक उनका हटि जाए और तुहूँ बन जाबू माई। तुहसे ना सही, तोहरे सवतिया सही, लड़के तो रहिया घर मा, घर का वारिस तो जनम जाई, तब तोहरे मर्दे का केहू नाई कही निर्वंशी। बस चाचा, हमें यही चीज का टेंशन है, यही चीज का कि हमरे मरद का केहू निर्वंशी ना कहे। और चाचा, ई कलंक हटावे कत्ती हमें चाहे हद से पार होए पड़े, लेकिन हम अपने मरद का ई कलंक हटा के छोड़ब। घर का वारिस आई तो आई। अनाही काका, ई कुल सलाह ना दियो, दूसर बियाह हुआ करे, हम अपने मेहरारू बहुत मुहाइत है। जे एक ठू से नाय खुश भते दूसर तीसर से नाय होती, सब एक ठू बेकार के बात है। आपन यक्का मिले वह सूर्यमन ही। अरे भैया, अइसन बात ना आई है, वंश बरखा चलावे वाली बात है, हम आई है, समझे के कोशिश करो। आई तो अब जस तोहरे दुई परानी मन कहा है, अब हम तो का बताई, हम सलाह दिए के रहा दई दिहन भैया, अब जैसन तोहरे लोग का मन कहा, का कही। चलो, चलो, रोडे पे ना खड़ी रहो ना, अब दूसर को मिल जाई। आओ, हे, सुनत हो, जब से गउँवा काका मिले नी, तब से ही जानत हो, हम्मे ही कहूँ एक मिनट का चैन नाई है। वह उनका बात हमरे दिमाग में कूदत है। हम तो यह कही था ना, उनका कहबा कोनो गलत नाई है। मान जाओ तू कइलो दूसर बियाह, और तोहरे ऊपर से ई निर्वंशी वाला कलंक मिट जाए। जे जे कहे हैं तेकरे तेकरे पोत उठा करी खा। सुनो, सुनो, पागलपंथी काम ना करो तू। कौनो जरूरी ना है कि दूसर लइ आई तो ओसे लड़के होइन जइहैं। बहुत जने के देखा है, लड़कन कत्ती बियाह करालन, दूसर क्यों से नाई होत। और बहुत जने होत है, कहत हैं कि हमरे पहिल की मेहररुआ से बिटिये बिटिया होत ही, लाओ दोबारा बियाह कर ली, जौने बेटवा होइ जाए। तो बहुत जने का अइसन देखा है कि दूसर क्यों से बिटिये बिटिये भई हैं तकरे। अरे ना, ऐसा ना कहो, हम बहुत जगह देखे आई, पा हैं, ऐसन बात ना है बेटवा। और रही बेटवा का बिटिया, हम ई कुल ना जानी, खाली बस तोहार कलंकवा मिट जाए। जो तो तू ना हमार बात मनबो, ना बियाह करबो दूसर, तो हम जहर माहुर खा के फसरी लगा के मर जाब। हाँ। नहीं है हमार करेजा, तू ऐसन ना करो, फसरी वसरी लगा के ना मरो, जहर वहर खा के हम तोहरे बिना रह ना पाई। हम तुमसे बहुत प्यार करी थे, नाते हम शादी के लिए ना तैयार हुई थे यार, और ना कोनो बात है। लेकिन जब तू कहती हो कि हम अपन जान दे देबे, तो चलो अच्छा ठीक, हम तोहर बात मान के दूसर बियाह करे के तैयार है। अरे ददाई, हम बहुत खुश होइ गए। तो हमरे जानकारी में एक लड़की बा, जाने मर्दा छोड़ दिए है, छोड़ ली हुआ बेचारी, और वही का कई कलई आओ। ठीक है, तू जैसन कहबू तैसन। हाँ, तो जाओ, हम फोन कर दी था। ठीक है। दूसरी शादी करने के बाद। देखो, तुहसे हम शादी करके तुहा अपने घरे लई चली था, और वो अपने पत्नी के कोनो इतना शौक ना है, हम अपने पत्नी से बेहद प्यार करी था, और कब्बो तोहरे द्वारा ऐसन कुछ ना होए पावे कि हमरे पत्नी का तुहसे कोनो तकलीफ मिले। हाँ, हाँ, हम तहार कुल बात समझी था। हमसे कौनो तकलीफ नाई उन्हें होए पाई, ओहो ना कहा कि बड़ी बहिन, उन्हें हम जिज्जी जिज्जी लगाए रहब, ललका जिज्जी। चला, अब एक दूसरे के गले में जयमाला परवाए दिए ना भाई, ले जाए था हम ढरकावन चढ़ावे, एका ढरकावन चढ़ रही बीच में जाए चढ़ा के चली आई। जय हो काली माई, चमरिया माई, चाहे काली माई चढ़ाए, चाहे चमरिया माई, थाने एहो चढ़ाए दी दादा। और सुनो, ले चलो अपने कोठरी में, ढरकावन चढ़ा के उते है। ठीक है, ठीक, चलो हो कोठरी में। चलो, कहानी बहुत मजेदार है, पूरे कहानी का मजा लियो। शादी के कुछ दिन बाद। कहाँ हयू हो, सुनथियू? अरे हियाँ आओ, देखो तुहाँ कति का ला हई। आहा, खूब बढ़िया मेटल के गले का सेट, कितनी सुंदर लागत हो यार पहिन के। सही? अरे वाह, तब तो एका लई चली तो धई देबे। दू रोज खत्ती जाब अपने नैहरे, अपने महतारी से मिले, तब पहिन के जाब। ई का हम देखी था, गले का सेट मेटल का तो हमें लाग दिया करत रहे। हम बहुत शौकीन रहन, हमें बहुत प्यार से पहनावत रहे। हमें ना पूछ के पहले वो नहीं पूछिन। हम तो सोचत रहन कि चलो हम बियाह कराई थे, जौन आई हमरे एहसान के तले दबी रही, हमें बहिने से जानी, हमहू बहुत मुहाब ओका, हमहू ओका बहिने से जानब। कोई जब उन्हन आई हम देखानन, तो वह तो सौती बन गए हैं। अरे, ई का बचवा, ई काहे उदास बैठी हो? चाचा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। तोहरे कहे पर हम उनके दूसर बियाह कराए दिहन। हम नाहीं जानत रहन कि वो आई के हमसे मन है इतना अलग कई दी। पहले रहा चाचा कोनो सामान लावत रहे तो हमें पकड़ावत रहे, अब सीधे मन में लाग दिया था। अरे, ये तो सही बड़ी दुख वाली बात है। तो ऐसन करो ना बचवा कि अब तू जान ही जाओ कि तुहा कैसे रहे है, समझू कि नाहीं? समझ गए चाचा, हम समझ गए। तहार हम पूरी बात समझ गए। अब तू जैसे कहा था वैसे अब हम रहब। चलो ना, हमार कुछ सामान घटत है, आज हम बाजारे चलब तोहरे साथे। ये हमें कौन बड़ी बात है, चलो। ए, अकेले वन्हा बाजारे कत्तई ना लेके जाए खाए। काहे? मने हमार मरद नाई हो का? तहार हुआ हमार नाई हो का? बाजारे तू नाई जाबू, नाई जाबू, नाई जाबू, नाई जाबू, बाजार जाब हम और सदा जात रहन उनके साथे। ऐसे कैसे वो कहत ही हो? मने हमार हक नाई है? चलो तू हमें लेकर। हमरे साथे जइहें, हमरे साथे जइहें। हम केहू के साथे ना जाब हो। अरे बाप रे, भागो। एक दाई ठौंकन, दोनों जनी डरा के भाग गई। देखो, हम जात हई काम पर और दोनों जनी कोनो प्रकार का बवाल घरे करेउ ना कि आके हम सुनी बवाल करत हूँ। लेकिन तू जल्दी आयो। का यार, अभी तक एक मुँह कहत रहा जल्दी आयो, दुइ दुइ मुँह कहत है जल्दी आयो। हाँ, नहीं कहूँ। तो बड़ी बड़ी आफत है। एक मेहरारू रही तो टाइम से खाना मिल जात रहा, जब से दुई मेहरारू होइ गई तब से और नहीं टाइम से मिलत। हले, हले, खाना तैयार है, लियो खाओ। सुनो ई, हमें कत्ती एक ठो फलंड लबड़ी क्रीम ले आयो। कौन क्रीम? फलंड लबड़ी। काहे से कि देखी तो हमसे ज्यादा उज्जरी हैं, हमें लागत है यह वाला क्रीमिया लगवावत रहो। जवन क्रीम तू कह दिहू, कहत लाज लागी। ओहो, फड़ंड हंड संड लंड लबली क्रीम लगावे कत्ती ना, वैसे सकलियो होए के चाही। वह डाल डाल तो तू पाथ पाथ, दुई के दोनों जनी ना शुद्धि है। अरे तो ऐसा ना क्रीम नौआ जान पा हो। यहाँ अब बूढ़ी में कमेंट आवे लागी कि कौन क्रीम कहन है, लेकिन अपना ना जान पाए। ए, तू हमरे से कम तनी कम रहा करो, हम ऐसे गोरहरी है, ई रूप हमें शुरू से मिला रहा, जानी कि नहीं? वही पहिया तो इतना घमंड है, तो हमहू इतना करियो नहीं है। अरे बस 9-10 का फर्क है दोनों जने गलवा में। अरे दादा, मरे ना। अरे दौरो हो, देखो का होई गए। आओ तो। हाँ, हाँ, आई था। तू लपका हाली, हमहू है पिछवा। का भाई, का भाई? अरे दादा रे, अरे दादा रे। सुनो, सुनो, झट से पानी लेके आओ। हाँ, लाई था, दौड़ले जाई था हम। अरे दादा, जल्दी जाई, लाई पनिया। अब है, लइका अस्पताले चले के परी का? आखिर भय का? घबराए वाली कौनो बात नाई है। जीव मचिलात रहा, अकिलाही आवत रहा। हम महतारी बने वाली है और तू बाप। खुशखबरी है। आओ, ऐसे पीछे कान पकड़ के हमार। का भाई? हेलो पनिया। अरे कुछ ना यार, खुशखबरी है, माँ बने वाली ही और तू बड़की मम्मी बन गई। हेलो पकड़ो पनिया। हाँ, बहुत खुश भान हम, बहुत खुश भान। हे ऊपर वाले, तहार लाख लाख शुक्रगुजार है, हमरे मर्द का कलंक मिटाए दिहो, अब नहीं क्यों निर्बंसिया नाई कही। हे भैया धुरंधर, अरे हला लड्डू खा, हम माई बनियान, हमरे घरे खुशखबरी है, हमरे छोटकी जौन नौकी आई, माई बने वाली ही। अरे अरे चाचा, चाचा, तू ही सल्लाहवा दिए रहे, आज मुँह मीठ कराओ, नौकी माई बने वाली बा। अरे, ई कैसा से खुशी मा लड्डू बटत है? अरे भैया, अरे हमरे नौकी माई बने वाली बा। एक बोरा लड्डू मंगाए है, ये उठा उठा सबके के यहाँ दी था ढेर ढेर। चलो बचवा, बहुत खुशी की बात है, बहुत खुशी की बात है, हम तो बहुत खुश है। भैया धुरंधर, हलो पूरा पकड़ो और यही में से तीनों जने लाइयो। लियो तोहरे बर्तन धई दिहन, जाइए और घरे बांटी। ये सिरगोटिंग मम्मी, सिरगोटिंग मम्मी, ये सिरगोटियन मम्मी। अरे हले लड्डू लाई लिया, बरौनी नाई तहार सेट कराया है। हाँ, ई कैसन लड्डू हो? पहले पकड़ो। अरे माई बने वाली है, खा लड्डू। पेट वेट निकरले नाई है, कैठा चलत है तोहरे? अरे हमरे नाई, हमरे नौकी के। ठीक है, जात है, एक बोरा ले लड्डू मंगाए है, इसे भरी भर थरिया सबका देत है। संझक प्लेटवा भेजवा दियो हमार। हाँ, हाँ, जाओ, ठीक है। बताओ ले, एका निर्बंसिनिया का हम बहुत पहले में लड्डू में कह के दिए रहन कि एकरे लड़के ना हुआ। ओ, एकरे सौतिये खोई गए, वही इतना खुश ही। एकरे घर से जमीन जायदाद के लइके पुरान रंजिश दुश्मनी हमरे घर से रहा। हमरे जीते जीत एकरे घर में वारिस जिंदा रहा है। तेल वेल मुड़े में लगाई के बढ़िया कंघी कई। सुनती हो, हम काम पर जाई था, आज हमें तनी देर हो जाई। ठीक है, जा, जा, जा। उहे कही तो लेट हो जाई तो आदंक हो ना। ए मोरी मैया, मेकअप होए जात है। कहे दैया, तू कई लिया। भागो दादा, के तोहरे मुँहे लागे। हाँ, हाँ, जा। हे बिना सवतिया के रहे ना सकेला, झूठा ही यो हमके यो झांसा में राखेला। हे जिंदगी में ई दिन देखे के परता के, एकरा से नीक चली जाती दक्षिण घाटे। हे, ए हो राजा जी, ओ ये बा खून कोई दो, अपने ही हाथे हमर खून कई दा। हे, ए हो राजा जी, ओ ये बा खून कोई दो, हे, अपने ही हाथे हमर खून कई दा। हर साल ले जात रहे कुंभ नहवावे, सौतिक चक्कर में पड़ के अब कुंभ सुंभ कुल भुलाना है। अब जो जिद्दी आई जाई तो ले जाके रही, अब अकिल तो बड़े बुद्धि से चली था, जिद्दी आई तो ना है, बस यह जाने लिया। आह, आह, अरे माई हो, अरे दादा हो, जीजी, ललका जीजी, अरे दौड़ा। अरे बाप रे बाप, ई का भा भैया लोग, बहनी लोग, ई तो हमरे जैसे सौतिया छोटकी दखिनहिया। अरे दादा, लाओ दौड़ल्ला जाई तो देखी का होइ गई, लंगिया सवजिया आवत बा। अरे दादा, गिर पड़ा ना बेचारा। अरे दादा, अरे मायो, अरे जीजी, हमार लड़का जीजी, अरे जीजी दौड़ा। अरे बाप रे बाप, ई तो हमरे छोटकी गिरी बा। अरे उठ, उठ, उठ रे, उठ रे, छोटकी उठ जा रे, असली नौवा निकला था मुँह तो। कैसे गिरे, कैसे का होई है? अरे हमार लड़का जीजी, नाई जियब, अब नाई जियब, अरे मायो, अरे दादा। अरे बाप रे बाप, ऐसा ना कहो, ऐसा ना कहो, हमार छोटकी, असली नौवा निकला था हमरे मुँह से, तोरे तो निकला था। हम अब्बा जाए थे, मने लेके आए थे के, तो यही रहो, सबर करो। अरे दादा, अरे कहूँ ऊँच नीच ना हो जा दादा, कौन कखिया गड़ गया। बस थोड़े देर और सबर रख, हम आए थे, अब्बा लेके अस्पताल में चली थे, केहू के ले आई। ए भैया, भैया धुरंधर, ए धुरंधर। हाँ, का भवा भौजी? आजो लड्डू उड्डू खियावे लायू का? अरे भैया, जौन मेर बात करत हो, रोज लड्डू ये खवाए का? चलते भैया, चला चला, हमरे छोटकी के चोट लाग गए पेड़िया में, ओकरे पेटवा बहुत पिरात ना, लगा लगा बिछला गिर गई, कुछ ऊँच नीच ना हो जाए भैया, इतने दिन बाद हमरे घर में खुशखबरी सुनान रहा। चला चला हमार भैया, बहुत पुण्य मिली, वनहु ना आया काम पर गा। अरे भौजी, आज तो हमें बहुत जरूरी काम से जाए के रहा, हमरे छोटकी बहिनी के देवर के बरच्छा है, हमें माफी दियो। या भैया, बताए दो, ऐसा विपत्ति परा है ना, बताए दो, रच्छा बरच्छा कवन, अभी बियाह कवन लम्बा है। अरे भौजी, जौन मेर बात करत हियो। अच्छा भैया, तहार खाली धुरंधर नौवे भर है, काटी उंगरी में नाई मोता वाला तू देखात हो। खाली भवैया चंद्रशेखर आजाद गत रखाए हो तू, करतुतिया नाई वसा है। बढ़िया तगड़ा बहाना मारेन, इतना मस्त मौसम है, जाई थे सूते मौज से, चली लड़िका हो आवे। का करी दादा, जही होते तही बहाना मार देते, के जावा नाई चाहत। अब तो हमरे हाथ पसारे नाई सूझत, हम का करी? ओए, ए, अरे यह ठेलवा लेकर चली, चली तो केहू कामे नाई लागी। लाओ यह निहोरे ठेलवा गिर्रा ले जाई, यही अपने छोटकी के लाद ली। पटरिया है, चल ठेला चल। दादा, मिल गया तो। ये बपई हमार तो टनिया देखात था, कोनो ताड़त न हुआ होई, मरता नहीं, तड़ता नहीं। जुआर लगा के आई है, आज हमरे घरे आई है भैया। बस, बस हमार बहिनी, तनिक सबर राख, सबर राख, पहुँचे वाली है। हे डगडराइन है। अरे सुनत नाई हो बहिर हो का हो डर कंपाउंड, पूछी थे डगडराइन है। अरे तो डर कंपाउंड का नहीं, डॉक्टराइन का है? अब काव का है, डिलीवरी है हमरे घरे। अरे तो जेकरे है ते नाय कह रही थी, तू कहाँ? अरे तो चलाओ ठेला लाना तो थकब नाई, और कहरत कहरत थक गई। चलो लेकर आओ ठेला। अरे दादा हो, चलाओ चलाओ, थक गई, ऐसे घिर्रा के लाइब अब। ले जाओ, मैं यहीं खड़ा रहता हूँ, ऐसे चली जाओ सीधा। नहीं जरूर चपरासी रहे हो, कहा था डर कंपाउंड बना था अपने आप का। अरे वाह, इतने जल्दी? ऊ, का बोला, नियग ओग दियो ई? तू का किहा जौन तुहे नियग दी, तई बे ठेला में धक्का नाई लगाए रहो। चली था यार, चलाई दियो, जब हमरे घरे खाबा पीबी वही बरही मा तब आयो, तुहे दई दियो जौन मांगो। अरे छोटकी, हाँ चलो ललका जीजी। और लालक तेल लगाई दी, बाबू। वो देखो, तहार अकिल बुद्धि जरी गया है, तू हमरे लड़के के तेल लगावे जाती हो, हमरे लड़के छुएओ ना। अरे काहे अस कहत है छोटकी, जैसे तू लड़को के माई वैसे हमहू होई, नहीं कतई नहीं तोहरे लड़के वाले ना हमार लड़का ना छुएओ। अरे हमार लड़का तहार लड़का कैसे होई गए? अरे ऐसा ना कहो। का भा, कौन बात कही हुआ था? देखा था, हम कहा थी कि तहार लड़का ना आए, हम कहा ला तई भर करब तेल लगा के मालिश कर दी। इनसे कह दो भाई हमार लड़का ना छुए, इनके लड़के और औलाद पहले से आए ना, हमार छुआ थी। अच्छा ये बताओ हमार हक ना आया है? नाही, तू ना पैदा करे हो जौन तहार हक रहा है, जौन वह कहा थी वह मान लियो, दे दियो, अपने लड़के तेल फुलेल करिहा। ले, ले, ले जा। सो वैसे राजा बाबू, जाई थोड़े काम निपटाए तब आई था। हमार लड़का तेल वेल नहीं है बड़ी, पैदा हम करे है, जान पता वह करे ही। झट से कही का आई। अरे, ये तो बहुत बढ़िया दाव है, जवन दाव कई दिन से हम हेरत रहन, आज तो एकर लड़का बाहर में सुतावा है। हमरे घर से जमीनी जायदाद के लइके इनके घर से पुरान रंजिश रहा, इनके घर में वारिस जिए पावे। राव लाव चचवा दबा दी मरिन जाए। ये पकड़ के कस के ऐसे दाब दी मर जा हाली। दुश्मन औ घरे औलाद जी। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, हे सिरगोटिया मम्मी, का करत हो? अरे बाप रे बाप, तू हमरे लड़को चचवा दबावे जात हो? अरे हे खड़े खड़े ताकत का हो, पकड़ो पकड़ो सिरगोटिया मम्मी का। अरे ये लड़को चचवा दबावे जात रही, कहा थी चचवा दबाए देबे। इनके घर में कैसे औलाद रहे, हमरे जीते इनके घर से पुरान रंजिश है। पकड़ो, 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 पकड़ो। अरे बाप रे, भाग लियो। अरे दादा रे हमार लाला, हाँ रे दादा, मने या फिर हमार लड़का लइका बैठ गए खाए ली है दादा। अच्छा है, बड़ी जनी ललका जीजी, छोड़ दे हमार लड़का। अच्छा, जहाँ ठाड़ी वहीं टुप है, ठाड़ी रहो का बता दिया था। बड़ी हमार लड़कवा, हमार लड़कवा, आज ये ना होती तो तहार लड़कवा खत्म ही रहा, आए रही। ये आ रहा, कैसे खत्म रहा हमार लड़कवा? अरे सिरगोटिया के मम्मी और के, पुरान दुश्मनी जमीन जायदाद का लइका पुरखा पुरनियम चला आया अबहिन तक। हमार लड़का खत्म करे आ रही चेचा दबाई कर। और ये नहीं असरहा कि देखी और डपटी पकड़ के वका। एक चीज और तू दीवनो कान खोल कर सुन लियो, वह दिन डिलीवरी होत का तू नल पर बिछला गिरी रहू, तारे पेट मा इतने जोर जोर पीड़ा उधिरान रहा, पूरे गाँव गई क्यों ना तैयार रहा। ठेला पर लाद के तुहाँ लइके वहाँ गई है, तब तोहरो जान बचा है लड़िकउ का। तोहार जान तोहरे लड़िके जान नहीं बचावे वाली हुआ, और यह घर मा तुहें लावे वाली दोबारा नहीं हुआ। इन्हीं कहे हम दूसर बियाह कर लेना, ना हम इनसे इतना प्यार करत रहन, हम इनका सौतलाइत। तुहें लावे वाली नहीं हुआ। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई हमार जिज्जी, हमें माफ कर दियो। लालक कसम खा के कही था, आज के तारीख से कौनो मेर का लड़ाई झगड़ा हमरे घर मा होई नाहीं। अब हमार आँख खुली। हे, अब खड़े खड़े ताकत का हो? चलो का सिरगोटिया महतरिया का पहले बनावा जाता। अरे तू लड़का पकड़, हमरे दोनों जने जाए था, बवना बना के आई था। हाँ, आओ चलो पहले उनका खबर ली। भैया लोग, बहिनी लोग, हमारे शर्मिंदा तोहरे लोग के वर ताके लाग नाई है। वीडियो शेयर कर दियो, लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो। और का बोले, अगली कहानी के साथ बिहान मुलाकात होई।